या झिंगुरा, अरे झिंगुरा रे, झिंगुरा, अरे तनी हियाँ आव रे। का रे अम्मा, का जोर जोर से चिल्ला गोहरावत रहे रे? का होइ गए? कवन बात होइ गए? अरे बाबू, तनी बिटियवा फोन करे रही कि अम्मा रे नवा चाउर भेजवाए देते, हर त्योहार नकचरात है। अच्छा, करवा गौरिया करती हो, फरवा उरवा बनावे नवा चाउर चाहत होइहैं, आय? हाँ तो बाबू, बिटियवन के मारा हम जल्दी धनवा बैठवाए दे रहन गोड़वा के, यही नाते कि नवा चाउर समय से उन्हन के यहाँ पहुँच जाई। उन्हन के जानत हो, बड़ी बूढ़ी के इलाका हुए, ले जाते हो भैया, दिहे होते तो बड़ा नीक रहा, समय से पाई जाती, तनिक टाइम से मिल जाए बिटियन का त्योहार एक दिन तो बहुत नीक रहा था। अरे कौनो बात नाहीं है रे अम्मा, जौन जौन मना हुए तौन तौन बांध दे, कुल लिहे जाब कि खाली चौरे देवे है? नाहीं रे बाबू, चौरे भर नाहीं, औरो कुछ दे दिया बाबू, वही गठरिया महिया। हई, का बोला दिया रे बाबू, इतना गठरिया ठीक है? अरे हाँ अम्मा, अब रहे दे दीदी किहाँ, जानत है कि गौवा मा रह पड़ा सुतार नाहीं है, मुड़वे पे धइका लइका वहरिया जाए परी अम्मा। इतना बहुत और का, अब हिरन जला दे देबू, भर देबू अम्मा। अरे हे बाबू, ऐसा ना कहो बिटिया मन करिए, हमार करेजवा फाटे लागत है, जो ऐसा उन्हन के बारे में तो बोल दिया थे। मने देख तोर बहिन हुआ, अरे अरे हमार मदद करा करत ही। हमरे मरे के बाद यह भाई बहिन के रिश्ता रही रे बाबू, और नाहीं कौनो रिश्ता, कुल जितना रिश्ता होता कुल लोखल होत है, सारा रिश्तवा लोखल होत है। यह बहिनिया भाई के रिश्ता ऐसा रही कि तू अनबो अनबो तो घर घर भारी जा कहीं ससुर तहार नात बात में। अरे अच्छा लाओ, जौन मना हो, मना कहो तो थोड़े और भर दे और का हो। रुक रे बाबू, खड़ा रहो वहीं, लइका आई थे, थोड़े और भरी लाई, कुछ खाए पिए वाला चीज ऊपर अच्छा धई दी, बच्चा जाना तो बिटिया बचा रहा हूँ। अरे अम्मा ठीक है, जा भर लाओ। हाँ बाबू, तो यह कहा वैसे कहे चाहिए। अम्मा हमरे गजब ही, बस चले तो खेतवा बरिया कुल लिख दिया अपने बिटियावन का। बकिर तो का करे, मजबूर ही, जौन अगवा हमरे लोग हई। लेकिन चलो, रहे दियो, कौनो बात नाई है, बहिनिये मर मदद करा करत ही। यही मारा ज्यादा हमहू नहीं गुस्सा तुस्सा जब अम्मा कुछ देती बा। ये भाई कहाँ रह गए बहिनिया, ना देखात ही, ये तो मनो पुरनका घरा हुए। बहिनिया, ए बहिनिया, अरे तोर भैया आया है, नवा चाउर लइका करवा गौरी फरावरा बनावे। नाई सुनत ही, लाओ नौके घर जाई। बड़ मनइन के बड़ा टीसो होत है, निश्चिंत रहती हैं कि लइबे करी नवा चाउर भाईवक सौदा गर्ज कही तो। अरे, ई कहाँ हो झिंगुर भैया, गठरी सठरी लिहे जात हो? अरे काव बहिनी रंभा, तो कहर दिहू हो। अरे बहिनिया किहाँ जात रहा नवा चाउर वाउर लइके, और मनो यही कुछ खहू पीहू वाला अटरम खटरम अम्मा हमरे भर दिहे ही, जनते ही हो अम्मा हमरे बिटिया बेटारो किहाँ, कुछ अगर देवे लगिहाँ तो जौने हो सही है तौने भरत चली जइहाँ गठरी। कौने बहिनिया किहाँ? अरे वही दतुला बहिनिया किहाँ। यह देखा, अरे बाप रे बाप, वह दतुला, वह दतुला, उन्हीं के पूजे हैं इनका माई, और बिटियन के बढ़िया तो ताकत नहीं। हे भैया, तब जाओ नहीं गढ़ुआत होबो मुड़े धरे धरे नहीं। हाँ, हाँ, बहिनी रंभा, उहे कहा वाला हमहू रहन। अब तू रोक लिहू तो तनी भर रुक गन। नहीं, नहीं, तब निकल जाओ ना भैया, निकल जाओ ना, सही बात है, गढ़ुआत हो, जाओ, अच्छा। हमहू इहे गए रहन चल फिरा के जतवा पर चाउर पीसे, तो अभी उनके धौले पछले ना ही पकड़ का आई लाग है, हम लइका लौटाए लान अपन। अरे, तो अभी त्योहार नकचाई तो अपन जाता घरिया सब धोइया पोछिया, अभी सबका वैसे परा होई। हाँ। अच्छा, ठीक है बहिनी, चली था। जाओ, जाओ झिंगुर भैया, जाओ। अब ई मुड़ोक लादे ऐसा पैदल है? अरे नाही बहिनी, अब चौराहा पर से इलेरो बिलेरो चाहे बसा जात होई, पियरकी वाली छोटकी मिनी बसा जात नाही है दीदी गौवा तक, वही बैठ लेबा, ओकरे बाद गौवा तक पैदल चला जाब। ये मोरी मैया, अरे अनहु घर का लीला अपरंपार है, उहै दतुला, उहै दतुला। उन्हीं घूम घूम नैहरों हरदम आई है, उन्हीं लाद लाद दइयो जात है, और बिटियन से मतलब ना है इनके माई का। चली थे इनके दूसर की बहिनी के लगे बा फोन लगा कही थे कि तोहरे क्या नौका चौरा गए कि नाई हो। इनके घरे तो हमें लागत है घोर दे अखिया ही होत है। यक्के बिटिया पकड़ पूजे ही उन्हीं का अच्छा वाच्छा करे रहत है, और से नाई मतलब है। आओ संगीतवा लगा फोन लगा के हम बताई दी। हेलो, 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 हाँ, अरे चिन्हियो नाई भली भाई। अरे रंभा बोली था रंभा, अरे तहार सखी हो। जा दादा, अरे ये संगीता तू हमें भुलाई गयू भली भाई, अरे तहार नौवा लेनी हम। हो सखी, और कहो सखी, काहे भुलाए जाबे? अरे नाई जानियो, कुछ जानी पायू कि नाई? नाई हो सखी, कुछ नाई जानी पान, कोनो बात है क्या का? अरे तोहरे भैया जौन झिंगुर हैं दखिनहा भौजी तोहरे दुल्हा हो, तोहरे घरे नाई चाउर और नौका लइका गए थे? नाई तो भली भइल, हमरे यहाँ चाउर और लइका भी झिंगुर भैया नाई आए। काहे? कहूँ लइका गा हाँ का? हाँ, तब और का रे, तोहरे दतुला दीदी की हाँ, वो मूड़े पर लादे हैं, और वहीं में और कुछ भरा रहा, खाली चौरे नाई रहा दादा, महक गठरी। तो हम कहन किया जाना अम्मा तोहरे तुहूँ कत्ती भेजवाए हुआ। तू देखी हो अपने अखियस? आ जा भली भे, तू कहत हो अपने अखियस देखा ना कि समनवा ऐसा हमसे मिलिन, बोलन, बतवानन, पूछबो किहन कि झिंगुर भैया कहाँ जात हो, कहिन जाइत अपने दतुला बहिनिया के यहाँ कुल चीज लइका है, नवा चाउर और मने। बताओ सखी, हम तो ये कहते तोहरे अम्मा करेजा कैसन हुआ, एक बिटिया का लबलबाग भेजवा दी, एक बिटिया का नाई। और ना इहो हो सकत है कि अनगढ़ पिछड़ दिए, वरना पहले भेजवाए दिए हुआ, तहार बदियम जाए नहीं। अरे चुप रहा, एको दाई ना कब्बो भेजवाई, तब की का भेजवाई है? हाँ ही, हम तो परसलियों देखे रहन दादा, ते उरसों देखे रहन, ते उरसा तो देखे रहन तोहरे निरहू भैया लइ जात। परुइया का बोला मनो सुखिया भैया लइके गए रहे। ओसरी पारी तोहरे जतना भाई हैं दादा, सब उनके किहाँ लैला जावन। अरे बाऊ, वो जमींदार मनई हैं तो उनके यहाँ भेजवाई हैं, हमरे लोग गरीबे दुखिया के यहाँ पड़ गई तो हमरे लोग का क्या पूछी? अरे तो कौनो बिटिया मध्यमे घरे पड़ जाए तो का पूछबे ना करा, ऐसो कहूँ था कि ओकर और मदद करे के चाही। अच्छा हे सखी, तू रखो ना, तू रखो फोनवा तो रखो, हम ना वो चली आई नैहरे, वहीं माई का अपने खबर ली, जौन वो दुई अखिया ही करत ही। ये जौन वो दुई आँख करत ही, तनिको भर हमें नीक ना लागत है, का जान ले, एक जन के यहाँ ढोए ढोए कुल चीज भेजवावत ही, और हमरे लगे ना उन्हन का फर्ज है कि भेजवा दिया करी। हाँ, हाँ, धरी था, धरी था, धरी था, चाहे चली आओ, चाहे फोन में डाल हो, माई का अपने। हाँ हो सखी, नीक करू बताई दियो, तू धरो ना, धरो, हमरे अखबिस बरी के सुन के, अब ही लागे दाल ही थमक के तो आई थम सीधा है। अच्छा सखी, देखो हमार नाव वाव ना लगायो। हाँ ना, ही भली भाई तोहार नाव का करे लगाई, तोहार हम नौवे ना लिए जाब। बौरही थोड़ो ना है कि तू ही बताई, तू ही पोल दियो, तू ही मदद कियो, तो हम चली तोहार नाव लगी। हाँ, हाँ, ठीक है तो सखी रखो। हाँ, काटो। अब मजा आई। हमरे अम्मा में और चाची में दतुलक माई बहुत झगड़ा लगवावे, अब उनके घरे हम लगवा दी हम। अब के आए ना रे भैया, तो का बोला अम्मा से कह दिए कि जोन्हरी का पिसान दे दी है और का बोला, उर्दे का दाल दे दी है। अपने घर का देसी उर्दे का दलिया बहुत मीठ हुआ था। और सुनाओ, गैया भैंसिया बच्चा उच्चा दिए ही कि नहीं? सोनम तो कुल भैंस वैंस बियाह ली, माठा वाठा बनाई दी बनाई के। माठा वाठा कौन बिसाक था? एक डब्बा लइके चला आई भर का मस बनवा के लइके। अच्छा सुन हे भैया, वो का बोला देसिया वालू अम्मा धरे हुई है, जौन छोटवर की गोल गोल हुआ थी बोकलहिया तरकरिया बनाओ दलिया के ऊपर तो नीक लागत है। अगर वही तो 2 किलो वो ले आए, अम्मा दी नहीं। अब यक्का लागे जतना चीज होसाए पाओ, कुल होसवाए दियो, तो अम्मा के बताए दियो, दई दी है, ले आई। ए भैया सुनी, हमरे हऊ बहुत नीक लागत है, जौन चरिया नाई होत है, चरिया भूज के खाओ, फुटत है खूब बढ़िया, इतना मीठ लागत है, कोदौआ घात, वका कह दियो अम्मा से 2 किलो ले चरियो दे दी, हाँ, आधा चीज दी, आधा नाई दी। और चहिया पी के वरवा हाली, ओकरे बाद कोल्ड ड्रिंक पी लियो, जलेबिया खाबे नहीं की हो। यह चाहिए खाली पिए, मौसम कच्चा है, ठंडा वंडा नाई पीबे। यहाँ जड़ों में ठंडक प्रचार आवत है, टीविया में तू नाई पीबो। अरे तो पिए वाले पिए, बड़ मनई हमरे मान का नाई है, मौसम कच्चा है बाबू, हम जुकाम उकाम हो जाई, हम रिस्क नाई लीत। हाँ, सही कहे। अच्छा तो ना हुए, आज रुको। नाही, हम रुकब उकब नाही, रुकब उकब मौका नाही है, यह चहिया पी ली भागी। जब आवला तब है कहाला नाही मौका, अब की आयो तब मर जाओ रुके परी, हाँ। अरे ऐसन काहे बोलत हो, अच्छा रुकी जाब। हाँ तो है। या भंवरवा किए तुहरे संग जाई, हे डेहरी पकरी के मेहरी रोआवई, बाहा पकरी सग भाई। हे भंवरवा किए तुहरे संग जाई। ओए, अरे ई तो हमरे संगीतवा आवत ही छोटकी बिटियावा। आओ, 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 आओ बिटिया दमाद, आओ, बैठो, बैठो। अम्मा नमस्ते। नमस्ते वमस्ते कुछ ना करो, बौरान हो तू। अरे का बा बहिनी, काहे दमाद जी का नमस्ते करे शुरू करत है? का होइगा, आखिर कवन बात है? खुशी मना गए आए हो, बच्चा रहो, काहे ऐसे बोलत ही? तू तो महतारी नहीं दुश्मन हो। हाँ, ऊपर से दुई अखियाही करत ही। अरे काहे दमाद जी मेर बोलत हो मने, हम काहे दादा दुई अखियाही करबे? नाही कहूँ मने जैसे जान पड़त है कि हमरे लोग नाही जानी थे नहीं। उठा, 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 कुल वहीं दतुला दीदी गाजत ही, हरदम वो तो आया ही नैहर में हरदम रहतो है, हमरे लोग तो औतो नाही है उतना। और नहीं उठा, उठा दियो। अरे बपई, के तोसे कह दिस, या बहिनी, देखत हौ कि उनके बड़ मनई है, तो के बाढ़ एरिया हुए, वहाँ बाढ़ वाढ़ आइ जात है, तो हम उहे कहन कि बाबू रे, नौका चौरा उनके जल्दी हुआ त नाई, पीछा रहत है, तो लइ जा नवा चौरा दइ या, हरिया करवा गौरी दिना फरा सरा बनाओ, त्योहार है, कामे आइ जाई। तो यही मारा बहिनी नौका चौरा भेजवायन है। हम्मे तो नाई एको साल दइ देती हूँ, का हमरे हर साल ये नवा चाउर तैयार होइ जात है, कौनो साल तैयार होत है, कौनो नाई तो पूछ नाई लेक चाही, एक तो फोन लगा तू कि बहिनी तोहरे है कि नाई। का करे पूछी हम नहीं गांजा। अरे दमाद जी, तहार नाई फावत है, तू चुप मारे बैठा रहो दादा, वो बिटिया हुआ लड़ाई जितना मन कहे। नाई फावत है, काहे ना बोला? अरे बहिनी, पानी धानी मंगाई तो पियो दादा, खुश रहे सिखाओ। बहिन हुआ दई दिहन तो का तोहरे खाला था, लिहे जाओ तू। नहीं, हमें नाई ले जाए खा, हमरे दोनों जने कच्चा पानी नाई पिए तोहरे घरे, खाली बस आ रहन कहे और निकर दी था। और तोहरे लिए जानो संगीता मरी गई, वहीं दतुला दीदी पूजो तू। चलो हो, जने कत्ती आवा गए रहा, कह दिया गया, चलो। अब अम्मा जान लो, तहारी बिटिया दमाद तोहरे लिए मरी गई। चलो भाग, चलो। हाय रे दादा, ये ऐसन बिटिया दमाद बैठल है, उड़ी गए, आए रहिन वरहन दिया भाई। बताओ ले हाल, जैसे जान परत है कि कुल बिटिया मन का हम बियाहवा के बाद ठेका लिहे बाटी। अरे ओकरे बाढ़ बूढ़ा आवत है तो का कत्ती भेजवाए दिया करी थे। ये ऊंचा से गांव बियाहल रही, इनहू वरहन दिया चली आई। हम गल्लवो अब दिया लदाए लदाए। बताओ ले हाल, मने कवन ऐसन रही जौने का टोना असकल बलात रहा, हमरे बिटिया भर दिहिस हो। कवन दादा गौवा में ऐसन निकरल कि चुंगली दुतराई हुआ फोने से तिसिया के दियती हुआ चली हमार बिटिया हमसे लड़ाए। माई रे, आई गन बहिनी का कुल चीज देवई का। अरे बाबू, काव कही, काव ना कही। अरे वह मेर का जियरा बढ़ाई उठा है कि काव बताई तोका। तमहर गए बाऊ देवे लेवे, कौनो मनो देख लिहिस कि काव भय। अरे बिटिया दमदुका लइका चली आए रही लड़े। दोनों जने बिटिया दमाद जौने पाए तौने वरहना दइका हम्मे दादा मार डारिन, आधा जान लो, आधा मरी कइ दिन बाती सुनाए सुनाए। ये अम्मा, हम्मे तो लागत है न रे, बसेरी काका क नतिनिया जलफीरा के यहाँ जात रही चाउर पिसावे, और उहै हम्मे टोकबो किहिस रहिया में, और कहबो किहिस, "भैया कहाँ जात हो?" तो हम कहन, "मने जाइत बहिनिया के यहाँ, यह नवा चाउर लइका।" हम्मे तो अम्मा सरासर लागत है कि उहै फोन फान करे होई, काहे से कि संगीतवा के सखियो हुए। हे हाँ रे बाबू, अरे संगीतवा का सखी तो होबे कराए, तब केन बाबू वही खात हुए। आओ चल वरहना दइका आवा जाता। हाँ, हाँ, चल अम्मा, ही लागे चला रे, हमरे आँखी के सामने बात हुआ, मने हमें देख कर आइम टोकी से। अब अम्मा दौरिया झट से। चल बाबू, चल, अरे चल के नाई वरहन दिया जाए तो ऐसे मन पर का पाए रही हमरे बिटिया भरी हैं। देख, देख, देख अम्मा, देख वो शर्म बैठी बा अपने, बोला, बोला, बोला। अरे हे गुंजनवा, हे, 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 अरे हे गुंजनवा, अरे तनिक हियाँ आओ, हे सुन तो। का हुआ हमरे सखी माई, का बोलायो है? अरे कहो, तू यहीं बैठे बैठे आग लगावत हुआ, हमरे बिटिया के ससुरे सेंक दियती हयू। मने कैसे हमार बिटियावा जानी सो, दमाद के लइके आई दुनिया भर हमें टिभोली सुनाई, कई कुली बुकली नोच के हमार गए। हाँ? आखिर क्या कहा था बताओ, क्या कहा था कौनो बात वसे? आखिर तो हमरे समझ में ना आवत बा, हुए तहार सखी हमार बिटियावा, तो ओकरे लगा के सेंकत होई और गौवा का? हो देखो, अच्छा दतुला कम्मा ऐसे भाग जो हम, मने हम का करे अपने सखी लगे फोन वोन लगा को नसिया की दादा, हम के वही ऐसन कुछ लगाव बजाव वाली, हम ना मन से मतलब है। हो देखो, मने वो ससुरैतिन होई गई, हम उनके लगे फोन लगा कहूँ पवार आ गई था, जानी थे ससुर हम काम रहा था दुनिया भर। हम का जानी तू अपने बिटिया का लिया थी, का दिया थी, हमसे उससे कौन मतलब? अच्छा हे, झूठ ना बोले हो, मने अभी वही दिना जात रहन, तू ही हमर रोक का कहियो है। का कह रहे रहन रोक का तुम्हारा? अरे जलफीरा यहाँ चौरा पिसावे जात रही, हुआं से जब लौटियो तो कहत हूँ कि उनका जतवे गन्हात बा भैया, न धोवा है न पोछा है, अभी हम लइका अपन चौरा लौटि आयन। और कहाँ जात हो झिंगुर भैया, इतना बड़ा गठरी वठरी बांधे बोरा वोरा लइके? तो हम तुम्हें बताएन कि जाइत अपने दतुली बहिनिया के यहाँ नवा चाउर लइके। तो बात काहे दुआ दत हूँ? तू ही पोल पट्टी लिहू हो, तहार सखी हो हमार बहिन, तू ही बतावत थी ओका कुल पूरी बात। अये, मोछड़वा कम नाई है। आज के तारीख से का जान लो, हमरे बिटिया लगे तू फोन फान कत्तई ना लगा, बता दिया थई। दूसरे घर बर्बाद करे जौन तू जाने तू, तुहूँ बेहत होई के जाबू, हमार बिटिया वैसे तुहैं भरे तो तोहरे कस लागी। मने तुहैं ना कस लागी, तोहरे माई कस लागी। भाग जो हमरे दुआरे पर से, हम रही दुआरे पर, हम ही से न खुराती हो तोहरे लोग, अरहन लइका आयो बिना जाने बुझे हो, देखो अंदाजा लगा के चली आई कि हमरे बिटिया भरत हो। आज के तारीख से हमरे बहिन के लगे तू फोन लगावे ना का बता दिया थई। इतना तोहरे लोग का उहे तो जा अपने बहिनिया के रोको। अहे, काकी तू जा अपने बिटिया के रोको। जानी, हम नाई रोक सकत ही, उनका फोन आई तो हम उठाई, चाहे जौन होए। काहे ना उठाई, जब वो फोन करिए तो ना उठाई, बस। बकिया हमें हर से नाई लगाए बगाई, मने गर्ज कहीं लगाई हो गई है, तो जौन कहिए तौन सुन लिया। नाई तू उठाऊ ना है, तू कह दियो, कह दियो, हम तार को बात नाई सुनब दादा, तार भैया, तार माई हमरे लगे लगे आ रहे वरहना। इतना कह देबू तो हमार बिटिया कत्तई नहीं तोहरे लगे लगाई फोन। अगर इतना कहे तू ना अभी सुधरती तो तोहरे मायू दादा से हम कहब। चल माई, मनई होई है तो ये मान जाइए, नाई मनी तो ना गाँव भर में गन्हवाई। हाँ, सही कहे बाबू। एका गाँव भर में गन्हवा दिया जाए कि हमरे बिटिया भरत बा ओकर सखी को फोन करके। मने आया हमार बिटिया हमसे लड़िस, आखिर क्या कहा ये राही बेटा, हमरे बेटवा से पूछिस कुल, और ये बताइस कुल, तब वो लड़िस और नाई वहाँ से बैठे बैठे कैसे जान पाए कि हमने चाउर अब दी था उठा उठा। ये तो बुढ़िया बड़ी खतरनाक ही, घबराए ना अभी, हम अब और बदला वाली अब। हेलो, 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 देखो ई, कस महतारी के फोन ना उठाती, सोची थी कि अगर महतारी उठा ले फोनवा तो कह दीत कि करे अम्मा कहिया जनहरिया पिसना उसना भेजवाई बे। मन कहत नहीं जोर से, का बोला मक्का के रोटी खाए का, भैंस कहे ना, वो घटक सुन होइगा, जान पर जैसे सांप सुन ही गए, अभी तक लइके ना आए। हेलो, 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 हाँ उठा तो। हाँ अम्मा नमस्ते। जी हो, सुखी रहो बहनी, और कहो हाल चाल दादा। का भरे अम्मा, बड़ी परेशान देखाथे। कौन ऐसन बात है कि इतना परेशानी में आशीर्वाद देते रे? खुशी मना के देते नहीं, हंस हंस के। अरे या बच्चा, का खुशी मना गया, तुहाँ आशीर्वाद दी। लागत है कि तोका कुछ अम्मा देख परत है तो तोरे खलत है का? ए अम्मा सुनी, जनहरिया के पिसना उसना तो भेजवाए ना, ये बहुत जोर रोटिया खाए मना कहा था, नवा बेली कह रहन, दहियो कह रहन, हाँ, महल का दही हमरे बहुत नीक लागत है, दहियो ना कहियो भेजवाए। अरे हमार बहिनी, हो कुल कुपुथिया हम बैठ के सोची थम, मरे नाई पाई थे कहूँ एक दरी। सोचा करी। मने बताओ बहिनी, तुहे उहे नौका चौरा दे दिहे रहन, और गुंजनवा ताड़ी, ओकरे बाद संगीतवा लगे फोन लगाई के, ओका भरी दिही, संगीतवा अपने मर्दे के लइके आए, दुनिया भर हम्मे दादा इकुली बिकली नौतीस। अरे सुनावती रही, कहा थी कि उठा उठा उहे दतुला दीदी के दिए थी, वनही कानत थी। और हम तोहरे लिए जाना आज से मरी गए। अब कहीं ना हमरे दुई परानी कबो कदम नाई रखब तोहरे घरे। अरे हमार बहिनी रिश्तिया दोनों जने चला गए दादा, और तोहरे हरदम घटंती लाग रहा था, तू मांगा करती हो। अरे दादा, अरे अम्मा, तो वन्हा ऊंचा से बियाहे बाटे, नन के बाढ़ बूढ़े के डर हइये ना है। हमरे यहाँ देखत है बाढ़ आवत है, धान गेहूं कुल नुकसान हो जात है, एको सीजन गल्ला पानी पैदा नहीं होए पावत। पैसा वाले मनई खाली हमरे लोग है, लेकिन खेतिहर नहीं है, वो तो खेतिहर ही रे। तब काहे उदास जुड़ात बे हमसे? अगर तना चाउर भेज दे तो ओकरे काहे पिराए लाग? वह तो कही था बच्चा, कहबो किहन कि तोहरे ऊंचा से तुहे हम बियाहे बाटी, तोहरे अनाज पानी होई जाल करत, ओकरे नाई हुए, तब वो बच्चा दुनिया भर लड़िस बा, वो समझ मान का नाई ही ना समझाए मिली वका, रिसिया गए, वो कब्बो नाई आई। एकर मतलब अब हमहू नहीं कुछ त उन्हें डराए के देबे। अरे बहिनी, पिसना उसना तहार जोन्हरिया का पिसाए धरे हई, अब धरे बाटी तो दइ दी, अब का करे, बैग नाहीं और भेजवाई दी। अच्छा ठीक है अम्मा, तो धरी तो फोनवा ना, हम निश्चिंत होइ गए, जब तक हाथ भेजवाई दी तो हम निश्चिंत होइ गए। उर्दो भेजवाई दिया रे अम्मा, अपने घरा का देसियवा उर्दो क दलिया बहुत नीक लागत है, घानी वानी जब डार दियो। अरे उर्दो गठियाए है बहिनी, चिंता ना करो। अच्छा ठीक है रे अम्मा, तो लागत है बड़ी टेंशन में है, धरी था हम ना। अच्छा अम्मा नमस्ते, ढेर नाहीं बतवाब तोसे, नहीं तो मूड़ उड़ पिराए लागी। हाँ बहिनी रखो, अच्छा जियो सुखी रहो दादा, का करी। बताओ ले, फोन कइके मांग लिहिस दादा, जोन्हरी क पिसान और देख दा, मथल दहियो, जेरा तो कच्चा करे बाय। अम्मा, सुनी, ऊ का बोले, सोची था ना। अरे बाबू, कुछ ना सोचो वोचो, चला जाते हो दतुली के यहाँ, दई अउते हो, मांगत बा जोन्हरिया पिसना आपन। अबहिन यह फोन करे रही बाबू, कहती बा कि हमारे जोन्हरिया पिसना भेजवाई देते हो, धरत धरत उर्दा मांग लिहिस, उर्दा क दलिया भेजवाई दिहे, और का बोला फिर कहती भैया दहिवा नाई भेजाए। बाबू जलाई जा दही वही दहिया मांगे बा, और का कही। का बोले, जोन्हरिया का पिसना बांध दिहन है, उर्दा क दलिया बांध दिहन है खड़े, वैसे मने दर दिहे रहन, और एक ठो डब्बा महिया दही उठाई दिहन, कुल बोरा में बांध के कस के बांध दिहे बाबू, लई जा कुल दे आओ जौन जौन कहे रही। अरे बाप रे बाप, फिन दिया थी कुछ गठरी, जोन्हरी क पिसान, उर्दे क दाल, दहियो। अब चली था अपने सखिया बक्सिया कब की तोहरे लगे आवत है कि दतुला दीदी लगे तोहरे जात है। ठीक है अम्मा, जब कुल चीज गठियाए बांधे धरे बाटे तो लाओ दई आई। हाँ, अरे अरे बहिनिया काम आवेली तो काहे ना दई आई बा। हाँ बचवा, वह तो वह कुल तो सोचा खाए, लाई जा पुतऊ दई आओ। आओ हाली लदाई दे लाई जाई। हाँ हाँ, आई गन बाबू। अरे करे अम्मा, हमरे तो डर लागत है रे, कहूँ ऐसा ना हो कि दहिया वहिया का ढक्कन मा खुल जा, डब्बा में से बस ऊपर ही चुई जाए और वही में मक्कवा कटवा उटवा भीज जाए रे उर्दा उर्दा। अरे बाबू, कुछ नाई गिरी, अरे हम वहाँ कपड़ा उपड़ा बांध के कागज लगाए के कस के ढक्कन मा कस दिया है ना भैया, नाई गिरी दहिया। ठीक है तो अच्छा अम्मा, हम चली था। हाँ हाँ बाबू, संभाल के जायो और देखो ओकरे घर कहीं ना जायो, कलिनिया देख ली तो फिर से चुंगलिया दाग दी। अरे हम उ रहिए बदल दिया, टेंशन ना लेता। हाँ दादा, लाओ बढ़िया दाव मिला, संगीतवा लगे फोन लगा पूछी कि केकरे लगे तोहरे अम्मा कुल भेजे ही। हेलो, हेलो, हेलो। हाँ सखी, अरे ई बताओ कि तोहरे लगे तोहरे अम्मा जोन्हरी के पिसान और का बोला खड़ा उर्दे का दाल दरी का और दही वही भेजवाई हैं? हाँ, का कहत हो? तोहरे लगे नाई भेजवाई? तब भेजवाई वही दतुला दीदी लगे तोहरे। अरे भली भइल अपने काने सुनेन हा, आँखी देखेन। हाँ हो, फुरे कही था। हम तो खुश होइ गएन कि चलो हमरे सखियों के यहाँ भेजवावत ही। हमें का पता रहा कि अभी वहीं पूजा थी। का कहत हो सखी, तुम्हें अपने महतारी सब कौनो मतलब नाई है? अरे तो हम कहे नहीं कि लाओ पूछ ली। अच्छा, अच्छा ठीक है सखी, रखो तब जल्दी में हो तो रखो। ठीक ठीक, हाँ हाँ, जैसन होई बताई, तुरंत बताई कौनो बात। अरे ई का रे भैया, ई बैग वैग कहाँ लादे है? अम्मा रे, बहुत बढ़िया चांस है, दुइ जने अपने गाँव जात हैं बम्बई, कहा था चलो चलो बाबू, बहुत बढ़िया काम मिल गया है। और अरे हाँ चला जाई, कमन फायदा है रे अम्मा, ऐसे बहिन बहिन खर्चा आना है, जाब तो थोड़ बहुत कुछ कमाबे करब। दुई मिला जात हैं, तब चला जाओ बाबू, अब का कही, हमार तो मना रहा ना जाते हो, खेती बाती अपन ही संभरते हो। नाही अम्मा, ऐसे बहिन लोग के मुँह ताको हरदम ऐसे खर्चा पानी आड़त ही, उनके लोग अच्छा ना लागत है, अपने हाथ में कुछ होए के चाहिए, उन्हों लोग तनिक वरा पावे। ठीक है तो बाबू, जब तहार मना है तो चला जाओ, का बताई। हाँ तो जाए दे रे, कुछ दिन कमाए दे, कमा के लेके चला, तो बैठ के खाली खाए के रही। अच्छा तो जाओ पुतऊ, का कही। ओह, ओह, अरे बाप हो, जैसे बेटउआ बम्बई गए, तैसे दादा बोखरवा इतने जोर चढ़ा, हमरे मुड़वा उड़वा फाटत है दादा, जान परत है मरी जाब। लाओ लगाई बिटियावा लगा फोन। Hello, hello, hello. हाँ बहिनी दतुला। का भरे अम्मा, का होइ गया, कहरत काहे है? तबीयत ना ठीक है का? अरे हमार बच्चा, हमार तबीयतिया ना ठीक है। कलिया तोर भाईवा चला गया बम्बई। उम्मी यार बच्चा बुखार चढ़ा है कि का कही, दहिया हिया कुल टूटा था पुतऊ, और मुड़वा फाटा था। तनिक चली होती बच्चा, समैया निकाल के चार रोज थाम देतू, तगड़ी होइ जाए तब चली जाती बाद में। अरे अम्मा जाने हम तो कहे तनिको हम मौका ना है। का बोले जानत है अम्मा, जेठ और जेठान दोनों जने आवे वाला हैं बम्बई से ती। और हम उनके लोग आवे वाला बाटे, हम घुसुक आई नहीं रहे तो ये कहिया बताओ, चार रोज का बनाओ खाओ भात घुसुक दी। ऐसा ना अच्छा लागत अम्मा, छोट हुई। अरे बच्चा तो मने महतरिया खानुक दानुक नाई है, तो सोचो ही। अरे अम्मा छोटकी लगे फोन लगा ले, के जना संगीतवा खाली हुआ चली आवे, हम खाली ना आई है, मान त बतिया हम कहे वाला काम ना करब अपने घर में। अगर पिछड़ चली आई देखा जाई, बकिर तो अभी मौका पाए ना आ पाए अम्मा। अच्छा अम्मा काटी था। अरे दादा ये काट दीस फोन में, पूरी बात ना सुनिस। अब दादा ई उठा उठा झुआकत रहन इनके लगे, अब हम कवन मुँह लाई के छोटकी लगे लगाई। लाओ दादा बेशरम आई छोटकी लगे लगाई ली, गर्जी अब गधा हो दादा कहे के परत है। हेलो, हेलो, हाँ बहिनी संगीता। हाँ अम्मा, का भय? काहे ऐस बोलत हियो? तबीयत ना ठीक है का तहार? अरे ना है हमार बच्चा, हमार तबीयत ना है ठीक है, हमार पुतऊ, हमरे पूरे देहिया में बुखार चढ़ गया है। और बच्चा हो, मुड़ो फाटत है, हथवा गोड़वा कनरत है, तोहरे भैया चला गए बम्बई। बड़की लगे फोन लगा रहन, कहत ही, "हमें टाइमिए ना है, हमरे जेठ जेठानी आवत हैं दोनों जने बम्बई से, ती वन्हें क्या बनाई खवाई?" कहत ही, "हम कहे वाला काम नाहीं करब अम्मा, हम दुइ चार रोज बाद तोहरे लगे पहुँच जाब, हमार बच्चा अभी हम मरी थे तब नाहीं अइहैं, जब हम नीक होइ जाब तब अइहैं।" हमार पुतऊ तुहें टाइम होत तो चली अउती, वकत निकारी के तुहूँ रिसियाने होबू। अरे हमार अम्मा, जहाँ महतारी बात तहाँ का रिसियाब रे। हो देखा, हम अब्बे आई था ही लागे तो चिंता ना करू। अब्बे चल के दर्द दवाई कराई था, घबरा ना। टेंशन वेंशन ना लिहे अम्मा, पहुँचे वाली है अब्बे उन्हें लइका हम। अच्छा हमार बच्चा, हम बहुत निश्चिंत होइ गए हमार पुतवा। हाँ अम्मा, ऐसे निश्चिंत रहो, हम आई थे, टेंशन ना लिहे, लेटी रहो जहाँ लेटी है। अच्छा अम्मा रखो, तब तैयार होइ जाई। अरे हमार बच्चा, अच्छा रखी था। अरे दादा, देखियो सब है। अरे दादा, हमार तो छोटकी ना काम आए, उन्हें तो टाइमिए ना आए, जेका लाद लाद देत रहन। अरे दादा, हाँ। हे, सुनत हो? अरे अम्मा के हमरे बहुत तबीयत खराब है, लइका हमें चलबो कि अभी रिसियाने रहबो? हाँ, बताओ ही। अरे वो कहत ही कि बहिनी हमार देहिया हथवा गोड़वा कुल बहुत पिरात है, बुखार चढ़ गया, मुड़वा उड़वा फाटत है, भला भली चलो। महतारी के हमरे कुछ हो जाता तो हमार करेजा फाटत है। अरे यार, चलो, जैसा तहार महतारी वैसा हमार महतारी, हमरे महतारी की बात आए गए तो तू जान देतू, तोहरे महतारी की बात आवे तो हम ना जान दी। चलो। अच्छा, तब देर ना करो, चलो हाली से मोटरसाइकिल निकारो। चलो, चलो, हम पीछे में है, निकारी था। अरे हमार बच्चा, गुलाकोसवा उसवा चढ़वाए दिहो दोनों परानी लइ जाए के। अरे हम एकदम फुन्न होइ गए, जौन ताकस लागे लाग। हाँ अम्मा, और सुनो, हऊ जौन हाथे में काजू बादाम कुल पन्नी में लिहे हो, वका कुल रोज भिन्नही बुरुस मंजन कइ के खाली पेट खावल करो। हाँ, यो जौन पियर के झोरा में दवाई है, ओका टाइम टाइम से पिया करो, टॉनिक वानिक बहुत अच्छा अच्छा है। अम्मा ठीक आइ गए, अम्मा नमस्ते, आज ये मौका पाए अम्मा। अम्मा नमस्ते। ओ देखो दादा, अब आए हो जब हम ठिकाई गए। मने देखा थी छोटके दमाद बिटिया हमार संगीता लई गई, दर्द दवाई कराई, काजू बादाम गरी छुआरा कुल खरीद के पटई हम्मे दई दिहे, ये देखो करिया पन्नी में। और टानिस लई दीन दमाद हमरे, गुलाकोस चढ़वाइन। अहो, जब हम चार रोज में तनिक तगड़ी भएन त आया ही, आज दाँत चियारे हम्मे देखा है, वरहन छोड़ावे आही। चली जाओ, हम्मे यस बिटिया काम नाई है। अरे अम्मा, ना कहूँ, मने, का मने, महतारी चलती आपन ससुरे एकदम चौपट कै डारी का त चाहते। मने जब टाइम पान तब आन अपने बस में है, का बहुत उकरत हियो। अब छोटकी, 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 बड़ी छोटकी नीक ही। नाई कहूँ, तब तोहरे यहाँ कुल लाद लाद देत रही, और तू कामे नाई आयु है। जिंदगी भर तुही पूजत ही माई। तोहरे आगे हम चाहे जौन कह दी, छोटैया से ती हमार कौनो बात माना नाई। कुल में हमरे गलती निकाल दिया। अरे दादा, बहुत हरामी बिटिया ही बा। अब आही वरहन छोड़ावे, दाँत चियारे, उठा, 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 कुल अपने लड़का बेटवा बेचवावा करत रहे, कुल जा हव चीज, और हुआँ लड़का बम्बई चला गया, हियाँ हमार तबीयत खराब है, कहती दुइ चार रोज बाद चली आई बा। रहे दे रे अम्मा, ना बोल, दीदी हुआँ, बहिन हुआँ, जाए दे, भुलाए जा। हाँ, जैसे हम तोर बिटिया वैसे बा, उन्हें इतना पूजत रहे तो का हम चाहे जौन त कहत रहे, अम्मा दिया हम तब्बो आयन। हम तो ये जानी था हमरे इतना अगर उनसे वो करते ना, तो वो तो झांकती ना। आ जाओ हमार बच्चा, ऐसन महतारी बापे करे ही नहीं चाहे, जाए औलाद रहे, सबका एक बराबर माने, कब कौन कामे आ जा, कौनो पता ना है। बकिर तो हमार बच्चा, हम तुहें जानत रहन कि तू संपन्न नहीं हो, ऊंचा से तहार बियाह करे बाटी, गल्ला पाती तोहरे हुअल करत है, लाओ वका मदद करी, बाड़ी बूढ़ा में बियाह है वका, तौन वो पकड़ कौनो एहसान नहीं मानिस। तो का चाहते अम्मा, थकी मादी आई, वही राही लौट जाए कि रुकी? रोक ले अम्मा, रोक ले, रहे दे, थकी मादी आई। जाओ अपने राही, जौन तोहरे आटी जोरी तौन खा, हमें मतलबी बिटियन से मतलब नाई है। चलो हो, दऊ बहुत दिहा है, यहीं के गल्लस नाई जियब, पैसा है, खरीद के खा। आओ निकरी आओ। या दामाद जी, जाओ तहार साढ़ू लागे। चला जाओ मना वना के ले आओ, करेजवा फाटत है, जियरा नाई मानत है, ऐसा चला जात है रिसिया। रिसिया उसिया ना बात के नाई जाए के चाही, अपने तमीज होए के चाही। ले आओ भैया मना डरा। अरे हाँ, एक ठो कहावत कहा है, "पूत कपूत सुने हाँ परना, माता सुनी कुमाता।" तो महतारी काहे कुमाता है, माई तो सबके लिए होती। ले आओ भैया, दुई कौर खाई ले, खा पी ले, सूते तब भी नहीं खुशी मना के चली जाए ना बाबू, ले आओ, जाओ मना लाओ। ठीक है, मनाए लाई था। अब बच्चा, तू हमें माफी दे दे पुतवा, छोटैया से ती सही बात है, तू ऐसा छिन गाए रहन। सबले खराब जिद्दी तू ही जानत रहन हमार पुतवा, तू बड़ी नीक हो। चल अम्मा, कौनो बात ना है, अपन महतारी हुआ सो डटबो करते, मोहाबो करबे, ओकर कौन बात है। खा पीता है, अपन देह बनाए रहू बस।